भूखै मरी जाबै चाहे पियासै मरी जाबै, आज के बाद भैया हम नरेगा मा ना जाबै। अरे भैया, अरे भैया, काल नरेगा में चला गयन। यस सार काम करवाइस, यस फरुहा भरवाइस। अरे भाई, हथवा गोड़वा एकदम सब करकत बा। अरे मोरी मैया, देहिया क एक पुर्जा ढील होइ गया बा भाई। अरे मोरी मैया। अरे, अरे, ए चुलबुलवा क माई, लाओ नमक पानी गरमा के लाओ, मींज गोड़वा हथवा हमार। अरे तनी हल्दी वल्दी ले आओ, दूध दूध गरम करके लाओ पी। अरे दर्दिया खतम हुए रे। अरे मोरी मैया हो। दूध ना, अब तुमका हम जहर पिया दियब। अरे चुलबुलवा क माई, ई का कहत है रे? जवन सुनत हवा वही कहत हई। अरे मुड़ा उड़ा बहुत पिरात बा रे चुलबुलवा क माई। ले आओ कड़ुआ तेल गरमाई के मीज दे। मुड़ा उड़ा दबाई दे थोड़िक। मुड़ा काहे? का गटइया दबाई दी? अरे गटइया दबाई देबी तो हम जिंदा रहब? अरे मर जाओ रे, तहूँ विधवा होइ जाबी। विधवा होइ जाब सही रहे, कम से कम विधवा पेंशन तो हर महीना मिला करे, खर्चा पानी चला करे हमार। अरे मोरी मैया हो, ए भैया देखत हा, ए मोटकी तो हमार मर्डर करवइया बा, हमें मार के अपना विधवा पेंशन ले। अरे भगवान, ई कौने नक्षत्र के मेहरारू हमरे पाले बांध दिहा तू। कालिन से हमार मूड खराब बा, हमसे काफी ज्यादा बोले ना, नहीं तो अब्बे ही कचर के हचक दिया, हागी मरबा। जवन दो चार हड्डी बची बा, अब्बे वहाँ तू डराओ। अरे महारानी, हम का कहत ही तही का, बस इतने तो कहत हई कि तेल ले आ, थोड़ी मीज दे, मालिश कई दे। मालिश टालिश बाद में किहा, पहले जाके हमरे बहिनी ते दवाई लेके आवा। हमार बहिनी केतना चटाई गई बा, कालिन से खटिया परी बा, बेचारी उठी ना पावत बा। सड़वाइन उठी ना पावत है रे मोटकी, फालिस वालिस तो ना मार दीस? फालिस मारे तू है, हमरे बहिनी काहे मारे? अरे मोटका, तोहिन तो कहत यह कि सड़वाइन ना उठ पावत यह खटिया पर से, तो फालिस मारे न होए, फालिस मारे हुए चाहे लकवा मारे हुए। फालिस मारे बा कि कलिया दिन नरेगा में गिर के हमार बहिनी, हम मटिया ढोत रही तो। इतनी बड़ी हो गई हमार बहिनी, नैहरे में रहा तो हमार अम्मा हमरे सबका कोनो काम ना करे देत रहिन, हमरे सबके हाथे गोड़े माटी ना लागत रही। ये देखा इनका, झूठ बोल के हमरे सबका लगे हुए नरेगा में काम करवावे। अरे तो मोटका का चिल्लात यह हमार, काम करे यहाँ तो रुपया तो पाबू तू ही। अच्छा लावा, लावा पैसा लावा, जौन हमरे सब काम करे रहे, ओका पैसा लावा। मोटका, हम पैसा लेके बैठा हई, आ मोदी थोड़ा होई। कल हमो तो मांग रहे सुपरवाइजर से पैसवा, तो सर कहिस कि अकाउंट में, अकाउंट में। नरेगा वरेगा के पैसा सीधा खाता में आवत है, जाए के अंगूठा लगवाए के निकलवा लियो। का बताई, हमें कुछ चटपटा खाए मन कहत रहा, हम तो कही कि पैसा मिल गा होई, जाए के बे कुछ कुरकुरा उरकुरा चिप्स उप्स लाए खाई, बहुत मन करत बा हमार। अरे मोरी माई हो। अरे दीदी, अरे मोरी माई, अरे दीदी। हाँ, देखा है ना, चली यहाँ स्लो मोशन में। अरे बहिनी, खटियो पर लड़के आराम करे रहा, तहिका काहे उठे लागिस तै? ए दीदी, हमें चाट खवास लागी बा। जीजा से कह दिया, जाए बजरिया से दुई पत्ता चाट ले आवे। बहुत मन कहत बा खाए का। अरे बहिनी, चटवा तो खाए के हमारा मन कहत बा, लेकिन अबहीं तक नरेगा वाली मजूरिया ना आए बा। इनसे कहे लागे तो ये कहत है कि खाता में आवत है पैसा। अरे तो जीजा के लगे पैसा नाहीं ना का? हमरे लगे पैसा वैसा नाहीं ना हो सड़वाइन, देखत यहाँ कंगाल होइगा है, एको चवन्नी नहीं ना थैली में। ये बीड़ी पिए पैसा ना जुहत बा, तुमका चाट खाए परी बा। अरे बहिनी, कुछ दिन और रुको, पैसवा जैसे खाता में आए, अपने सब चला जाए निकलवाए के चाट खूब खावा जाए। अरे बहिनी, अरे बहिनी, का होइगा? अरे बहिनी, हो। ई का आवा? सड़वाइन, तोहरे मिर्गी त ना आवत है? अरे सड़वाइन, तोहरे मिर्गी के बीमारी बा का? का कहत हा? हमरे बहिनी मिर्गी के बीमारी बा? तोर दिमाग खराब हो गया बा? हमें तो लागत है दौरा पड़ा बा सड़वाइन के। ए, ई कौनो चुड़ैल तो ना पकड़े बा हो? आ, चुड़ैल देवी, बताओ कौन होता है? अरे कहाँ चली गई चुड़ैलिया? देखिया भैया, यक्का दाएं हड़काएन चुड़ैलिया के पता ही ना लाग। भागिन पुट्ट धनी। अरे बड़े भैया हो, अरे बहिनी, अरे बहिनी, का होइगा तनिका? अरे हिया देखाई तो हिया परी बा चुड़ैलिया। देखत तो हई, हमें लागत है फालिस मार देहे बा सड़वाइन के, यही से कुछ बोल वोल ना पावती है। अरे बहिनी, अरे बहिनी, बोल। अरे हमार बहिनी, का होइगा तनिका? अरे बहिनी, अरे का भवा हो, केहू मरि गा का? हो तोरी बुढ़ावा का ऐसी तैसी, सारे मर उताए। अरे ई तोहरे सढ़वाइनिया का भवा हो बनवारी, परी बा मुँह बाए। अरे यार छेदी काका, पता नहीं यार, अबहीं तो खड़ी रही नीक सुख, और तुरंते झटका आए दो तीन ठी, फिर गिर परी, ओकरे बाद कुछ बोलती नहीं ना। कहूँ मिर्गी के बीमारी तो ना रही? लागत हमहू कहे हो छेदी काका कि मिर्गी उर्गी आए बा हमैया, लेकिन एनहन कहत यहाँ कि मिर्गी बीमारी ना रही सढ़वाइन के। अरे भौजी का भवा हो, काहे रोत बाटिउ? अरे सुखे भैया, हमरे बहिनी का जानी का होई गे, देखत हो भैया। अरे ई सढ़वाइन मरि गइन का? हो तोरी सुखवा सारे, सारे मरु ताए, हमार सढ़वाइन काहे मरे? अरे छेदी काका तनी देखते हो, फालिस वालिस तो ना मार देहे बा। बहिनी, ए बहिनी, उठो, ए बहिनी। देखी तो। अरे बुढ़ऊ, आँखिया मा अंगुरिया काहे बेलत हा सारे? चुरैल उरैल तो ना पकड़े बा हो। अबे सुखवा, एक ठी चमड़ा के जूता या चप्पल के जुगाड़ कर तो। रुक जा, रुक जा, आवे दे चप्पल, अब्बे तोहार मिर्गी गायब करीत हम। अरे बुढ़ऊ, जल्दी करा यार, देखा का भवा बा सढ़वाइन का हमरे। ए, देखत हई, देखत हई बेटवा, हमें लागत है मिर्गी के दौरा आई बा। अरे छेदी काका, हमरे खानदान में केहू मिर्गी उर्गी के बीमारी ना है ना। अरे दुलहिन, लक्षण जौन है मिर्गी वाला लागत है। लिया छेदी काका, लिया चप्पलवा। अरे सारे, इतना गंधौरा चप्पल कहाँ से ले आइस बे सुखवा? अरे सारे, एमा जैसे गू लाग बा। अरे भैया, वही गुथरियम पर आराम लेके चला आए। हाँ सुखे बेटवा, सुघाव चप्पलवा। ले सूंघ चुरैलिया। हाँ, और बढ़िया सुघाव, और सुघाव। हाँ हो, कुछ इफेक्ट तो देखात बा। हाँ सुखे बेटा, सुंघाए रहो, सुंघाए रहो। ये सढ़वाइन और सूंघा, और सूंघा। सुखे बेटा, और सुंघा, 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 मुँह का लगा सुंघाओ। ई लिया, ई लिया, सढ़वाइन, ई लिया, सूंघा। हाँ, सुखवा, और सही से सुंघाओ। हाँ बहिनी, हाँ बहिनी, अबे आराम मिल जाई, तनिका अबे ठीक हो जाबी। ई लिया, ई लिया, सूंघा, सूंघा, सढ़वाइन। हाँ, तो हो, असर तो देखात बा। चला यार, पैसा नाहीं खर्चा भा दवाई में, चप्पले से काम चली गा। अरे मोरी मैया हो। भैया काटू हमें चप्पल सुंघावत है। कहाँ है बुढ़ऊ तू? आई जा बतावत है तुम्हें। अरे मोरी माई हो, अरे बचाओ बनवारी। ए बचावा, गुहार लगा, मार डरावत क्या? ओ।